अरे हे भौजी, भौजी हो, अरे कहाँ जाते हो दादा, का आने जाते हो सास पतोहा? हे अम्मा हे, हो देख, हो देख, जौन कलिया सब्जिया बेचत रहे, आज ये फला वाले दुकनिया का करे बैठा है दादा। ये तो जान पड़े अंतर्यामी है, भगवान होई गए हैं, जहाँ देखो तहाँ प्रकट होई जात है। लइ लियो सेव वो, अनार वनार, अमरूद वमरूद, तरबूज अरबूज, खरबूजा वरबूजा, खीरा, कांकर, रसगुल्ला, अंगूर, संतरा, कच्चा बादाम, बढ़िया बढ़िया फल, ताजा ताजा फल लइ लियो हो मोटका जिज्जी। ए हमार भौजी, कहाँ जाती है? का कहत है हो पतोहा? अरे हे अम्मा, हम यह कहित है ना कि हऊ जौन कलिया सब्जी अपने गउँवा के जने बेचत नाई रहे, नइकी दुकनिया खोलिन है, कहत रहे चोखई भैया, चोखई भैया, यह दुकनिया देखो ऊपर ताको, फल बेचत है, कहत है लइ लियो अनार वनार सेव वो। आ जाओ पतोहा, तोहरे बहुत देखात है। उहे नाई हुए चोखई भैया, नाई हुए, दूसर के हुए। आ जाओ अम्मा, तू पता नाई काव कहत हो, पता नाई कौन मेर देखत हो दादा, तू अपने गाँव का आदमी नाई पहचान पावती हो। बुढ़ाई थोड़ी ना गए, खाली तहार मजाक हुए मजाक, कहीं और तहार ध्यान हुए ना तो का देखबू? नाई तू देखा हे पतोहा, तू देखा, अगर चोखई भैया रहिहैं ना तो का जान लियो, हमें बड़की भौजी कहि के तुरंत गोहराइ लिहैं। ए बड़की भौजी, पा लागी, पा लागी बड़की भौजी, कहाँ जाती है? हे अम्मा हे, अरे चोखई भैया जौन नाई है तोहरे गोहरावत है। अम्मा, हे अम्मा, अम्मा हो, अरे हे अम्मा, चोखई भैया गोहरावत है तोहरे, सुनो तनी। हाँ हो पतोहा, लागत बाय हमहू का केउ गोहरावत बाय। अरे, अरे दादा रे दादा, ई तो चोखा का हाल बाय। अरे दादा, तू यहाँ कैसे आइ गयो? कलिया मने तू सब्जी बेचत रहो, आज ई कैसे सेव वो अनार अनार बेचे लागो दादा? अरे जानियो नाई तू भौजी, ई हमार दुकनिया नाई हुआ, ई जौन बगलिया ये मोछारे काका नाई है, इनके दुकनिया हुआ। तो ये कहिनी, हे देखो दुइ ठो मेहरारू आवत ही नई नई, तनी तू दुकनिया बैठ जाओ तो तोहरे बोले चाले ढंगा बाय। तो हमें तो नाई पता रहा कि मने अपने हमरे गाँव बड़की भौजी हुइहैं, उनके पतोहा हुइहैं, पतोहा तो हुए तोहरे, देखे में तो दिक्कत तो नाई बा। हाँ हो, तोहरे पतोहा हुए। तो यही के नाते ही हम सोचे लाओ बैठ जाई और चढ़ाए बढ़ाए के दाम जब बताई दिया अभी, घटा वटा के मने, ओकरे बाद जब अइहैं खरीदे, तो जौन फायदा पाई, ओका हम लइ लिया, और कुछ फायदा या लइ लिहैं। और ये डरात है मेहरारून से, काहे कि इन्हें कलिया ई दखिना भौजी आ रही, दू जूता मार दिए है ना, तब से इनका मुँह छुआ एकदम ताव पे नाई रहत। देखियो भैया लोग, बाबू लोग, यतना इनके सब ठगात है। आज के बाद इनके दुकानी पर हम ना आइब, और न के आयो भैया लोग, बहुत ठगा ठारे इनके सब। अरे भौजी, नाही, नाही, नाही। अरे, ई कुल ना कहा, हम मजाक करत रहन, मजाक। जनता है, मजाक वाला वीडियो बनाई था, तो मजाक करत रहन। और इसे ही ना पड़ा, वैसे जब तुम्हें देखे नी दूरिये से, तो हम कहे नी कि बस करो, बस करो, वो नहीं आइ गए हैं, वही के नाते हम आज दुकनिया बैठ गए हैं, खाली मजा लिए के नाते, बोला के नाते, बाकी ऐसन कौनो बतिया नाई बा, जैसन तू समझ लिया थी, ऐसन कौनो बात नाई बा, ए हमार बड़की भौजी। तो भैया लोग, बाबू लोग,